आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है, धन्यवाद। कहो सुनतिया? का बाटे? कहा दाई, अरे तनी के पतोहिया के बोलाइ दे। अरे ए गुड़ीवा, गुड़ीवा, आव देख तोका बुढ़ौना बोलावत है। आवत ही। काहे चिल्लात हा? अरे वही बेटौना के बोलाइ दे, कतौ देखाइ दे, हमका बड़ी दर्द होती है, अरे राम। तूसे इतना परेशान होइ गइन दर्दवाई से, हम जात ही बोलाइ के लेके आवत ही। सुनता? का भाई? बुढ़ऊ फिर तबीयत खराब है, चलो उनका देखावा सुनावा जौन करे कोई। उनसे तो हमार जीव उड़ गया। हाँ, उठा, चला। का बा बाबू? अरे बेटवा, कहाँ रहा? अरे हम मर जाब, ऐसा लागत है, हमरे खोपड़िया पर की लहा जाती है रे। अरे यार बाबू, लहास नहीं, जहाज आ जाती है। जहाज? अरे हम जाना लहास आए रे। चला यार बाबू, तुम्हें देखाई के तो डरा जा, ओझल आए। बुआगा। का करे बुआगा रे हमार? बोगा नहीं बाबू, ओझा। चला। मेरे लगे पैसा वैसा नहीं ना। अरे भैंसा। हाँ, भैंसा के लगे लइ जात रे हमका। अरे बाबू, भैंसा लाए नाही, पैसा, पैसा। अच्छा, पैसा हम जाना, भैंसा यही दिन देखउबे सारे हो। ए गुड़ीवा, वह देख बोरा मांगत हैं। का भय रे? अरे बूढ़ा, बोरा नहीं, झोरा मांगत हैं। अरे, ई कौने जंगले कहीं लइ चल गए रे? अरे बाबू, हम खुदे भुलाए गए ही रस्तवा। कस भैया? कहत ही केहू देखात नहीं न, पूरी जवार खाली आहे, का ई मौत करावे हमार लइ चलत है रे? आहि रे दादा, लागत आ जीवित ना मत पउबे। कस भैया? बेटवा किनके दाबे भाई? हाँ यार, चल देखी। नहीं, नहीं तो फटाक जाता, चल तू। का सो दादा, कहाँ ई खेतहरिया कहीं पिए ले जाता है, नहीं समझ में आवता है। ई आई बेटवा का कहत है? हमका खुद नहीं पता है बाबू, अभी लागे से पूछ ली रस्तवे। आवा यार, ई सारे हमें तुम्हें समझता। ए भैया, ये सारन हमका तो लील गा समझता। भैया, ये सुबेरे से अंछत गंछत आए, कौनो ओझा बतौता जाई, देखा दी भाई। अरे भैया, ये मरे के जो आवा है, इनके कहाँ ओझा सोझा के चक्कर में पड़ा। लइ जा, दो चार ठी सुई लगवाई के घरे में बैठावा। भैया, दवाई बहुत करावा है। रिपोर्टिया में का निकरी दादा? अरे, रिपोर्टिया में हमरे कथरी निकरी है, कथरी। अरे दादा, कथरी नहीं, पथरी यार। अच्छा, कम सुना था। पेटवा ऐंठत होए। हाँ। हे दादा। हाँ भैया। वाह बाबा का झोपड़िया देखात यहाँ। अरे बाबा, लोखड़ी का करत है रे? वही के साथे सोवत है। चलो उठा। हरिओम हर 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 महादेव शंभु त्रिपुरारी। कस हो भैया, कहाँ गए होए? अगर कहा उनका लोखड़िया उठा लेगी का? अरे लोखड़ी नहीं रे, हमार झोरवो पेल दी तू। ओमा गड्डी गड्डी रही। नास तो कई देत गया लई चल के हमका, का करैया है रे तै सब। कसो अब का हुए? अरे काका, तू चिंता ना करा, रुपया की गड्डी लही रही, चला तो उधार करावत है। दुहाई हो गंगा माई की, थू। बाबा, बहुत तगड़ा मंतर आता है बाबा, बहुत तगड़ा। एक वो छू, एक वो छू। बाबा। हे काका, साहबा लाल पहुँच गए बाट्या। तुरंते गोड़ पकड़ लहा उनके, तुरंते गोड़ गिर लहा। बाबा, हम धन्य होइ गए। असंभव! का भा बाबा, हम सही सही धन्य होइ गए। का कहता रे? का कहता है? नहीं बाबा, बाबू हमरे कहत हैं कि बाबा के दर्शनवा पाए के धन्य होइ गए। अच्छा। हाँ बाबा। चेला, गुरुदेव, देखा हमार पावर। हाँ, गुरुदेव, बहुत तगड़ी। इधर, इधर। अरे बाबा, पहले इनके पकड़ा। का पकड़ी रे? का पकड़ी? अरे साले, बाबा बन गया है बिमरिया, पकड़ा बिमरिया। बाबा, बिमरिया कहाँ? अच्छा, बिमरिया। बैठा, बैठा, बैठा। का दिक्कत क्या है? बाबा, एक ठो साधु आवा रहन, इनका बता दी, तोहार खराब तकदीर है। बवासीर है, बवासीर, एका ले जा डॉक्टर, ले जा, ले जा डॉक्टर, ले जा। अरे साले पागल, बवासीर नहीं, तकदीर, तकदीर खराब यहाँ काका हमरे। अच्छा, तकदीर? हाँ। अरे, तकदीर सही कह देता है यार। सही कहा। बाबा, सही तो होइ जाए ना? तुरंत सही हो जाए। चला। हाँ, यमराज। अरे साले, इनके सारे बेड़ियन के साथे रह रहे, तुम भुला गया? यमराज नहीं, महाराज। हाँ, बाबा, महाराज, महाराज, बाबा, महाराज। साले, इसी चेला। बाबा, बाबा। ये दादा, बहुत जोर से पीरा पड़त है हो बाबा, कुछ जुगाड़ करा, मर जाब। एक मिनट, चेला, तू कच्चा अंडा ले आ। बाबा। साले पागल, कंडा नहीं साले, अंडा कह रहे हैं, अंडा। बाबा, हमका कंडा सुना। साले मत। हट। का हो भैया, कहाँ हमके लइके आया भाई देखावे? ये बाबा चेला दुनो सारे पगले हैं का? पहले सही रहेन, हमको लागत है पगले हैं सारे। ये सब का फुसफुसात हैं? अरे ये कहत हैं कि ओझा पक्का हैं। छक्का? तू का साले छक्का दिखा रहे हम? बाबा छक्का? छक्का तो हमको नहीं दिखाता है। जौन चार ठो लड़को हमरे वहाँ के क्या है? बाबा और पड़ोसी क्या है? का साले पागल? अरे बाबा गलती हो गई। लागत है मरिन जाब का रे। अरे भूत शैतान, तुम्हरी भूत शैतान के तुका ठीक करत है। सीधे बैठ जा। अरे बाबा, आराम से। बाबू, हमारे वैसे तबीयत खराब ही है बाबा। ओझा हम है तेरे। नहीं बाबा, तय। तो बस चुप है, बोले ना बीचे में। ठीक है बाबा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न मिलान हा का रे? अरे चाचा, हियाँ का करता है? चली देखी तो। काले कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए, का भवा? खाली बुढ़वा सार ठीक हो जाए, होली। का नहीं भवा, ओझाई होती है। हाँ। का खाबी साले? खाता काहे नहीं? अरे तो ठीक से बैठा नहीं, यही संसवा तोहरे भूल दे सारे मुहना ना। तू शैतान साले परियत, हम जानत है के है तू। ये छोड़ के ना जा। पगलवा का कॉलोनिया है तोहरे बाबू के। ये तो यार हमको समझ नहीं होता है कि मेरे बाबू को भूत झारता है, काव करता है, तो मारता है। ये साला मार डाई। गलत जगह आए गए। कहत ही बेटवा, हाँ। कि हमका कौने भिखारी के लगे लइके आवा? का साले? भिखारी हम? अरे बाबू चुप रहा, वो भिखारी नहीं पुजारी आए, वो कौनो अंतर मंतर मार दे तो तू सुई चापा हो जाबे बाबू। अरे बाबा, जल्दी एक हटउबा, ई साला जब से आवा है, तुहूँ के पगलवा दे, हमहूँ के पगलवा दे, दूसरे को देखबा, पैसा कैसन कम यहाँ, जल्दी से लिया, जल्दी से हटावा। सही कहा था, बिल्कुल। जाबित नहीं। मर जा बाबा। जा साले। ओए भाई, ओ, मर जा, अरे बबुल्ली। जल्दी जा साले। मर जा बाबा। जा साले ना। सही, सही मर जा रे बाबा। अरे बाबा, कमजोर शरीर बा, मर जाए बेचारा। नहीं, अब जाता, हमका मारे दिया। साले! चला गा। अरे बाबा, मरे का मरत, हम मार डाया का। हाथ चेला ले जा, गुरु बनाओ, चक्कर मार दे, हत्या कर दे। बोलवाए ना बाबा, बताए रहा। कहो, बाबा देखत देखत बाबू हमरे पहुड़ गए, जब से उठबे नहीं भए। हमका लागत है साथ मार डाइस खाई। देखी तो। देखा तो। मार डाइस। पकड़ा है का? कस हो? मार डाया हो का? के का भैया? काका का? नाही, आराम करता है भाई मैं। अब भाई आवत है, आवत है। आराम करता है कि गए नहीं? कहाँ गए? डील पे है, डील पे। हम जाता ही चाची को बुलावे। मारे ना। अरे चाची। का भरे? चाचा को जुआ मार डाइस। कैसे? बुढ़ीवा? हाँ अम्मा। अरे डंडा ले, ओझवा बुढ़ौना के मार डाए है। चल जल्दी उठ, उठ जल्दी। मारे ना, मंतर मार दे। बता दे तनी। अरे मंतर की। मारे ना। चाची, यही ओझवा हटे। इहे है भगवती गाड़ा है जगह।